तू सढ़ुआइन के चक्कर में पड़ू जिन, यह बहुत हरामी। हाँ, अबे आपन नंबर हमें देख का था। अरे अब बताओ, हाँ? ये तोड़वावे कहत गया तू, हाँ? नंबर लेबू? कै नंबर चाहिए बता, हाँ? ये वाला ना। 8 नंबर क्या? ये वाला ना कहा। तो कौन सी बहरिया है? कौन नंबर चाहिए तोका, हाँ? का सढ़ुआइन भुलवा देत जाही। और सढ़ुआइन, भले है? ठीक है ही। इतना लेट काहे आया? अरे जानत ना, हमरे गौना वाले लौंडन बुढ़वन सब एकदम पगला गया, परेशान के एक धई दे हैं सारे। तोका पता हम कितना दूर से पैदल आवत ही? 500 मीटर से पैदल आवत इधर से। अरे तो हम जानत ही, अब का करे, सारे ना आवे ना जाए, कतहूँ गाड़ी लेके चला जाए, केहू डॉक्टर खिए चला जाए। तो बताए दिन होता ना, हम जाती या नहीं। हाँ बताए, लेकिन का करी, फंसाए देत रहे सारे। गुस्सा लाग गया आज। हमार गोड़ो पिरात है बहुत। चला मीज देबे और का करब। चला। यार, काम करत करत जान ला जीव भी आई गया है। साला कतौ घूमे चला जाए इतना ज्यादा बढ़िया रहा। कहाँ जाबे घूमे? ओ, महंगू आपन सढ़ुआइन लियाइ का होता। अरे रोका यार महंगू। का बा भैया? अच्छा। नमस्ते सढ़ुआइन। नमस्ते। नमस्ते सढ़ुआइन। नमस्ते। अरे हमका पता रही तू आवत या ना, ई बिना खरहुचा ले पहिलन खड़ा रहे, हमका रास्ता उस्ता साफ कइ दी, नहीं मान ले कांटा सांटा गोड़े ओड़े में घुसुर जाए। लेकिन हम तो बाइक से जाता ही ना। अरे बाइक से जाती है, कहाँ तक बाइक से जाबू? हियाँ से लइके घरा तक पूरा रोडवा साफ कइ दी नहीं। जब हुआँ उतरबू दुअरवा, तबो तो जान ले पैदल ही जाबू का, गाड़ी से जाबू का अंदरवा? और का नात गाड़िया ना पंचर हो जात। उतरा तनी के दुई वक्त ही बतला लीन जाए बा। हाँ, बैग लाई ला यार भगत, जानता है। और आवे में कौनो दिक्कत त नाई भाई? नहीं। छोड़ दे रे, हम लेहे चलते हैं यार। अरे यार महंगू यार, लेहे ना रहे देते, तू फालतू परेशान है यार। अच्छा ही बतावा, हाँ। हुआँ चाय नाश्ता करू कि ना? इनका हम बताए, हमका बताए तो चाय नाश्ता करत रहे। हाँ, करे हैं माए कह के। अच्छा, पैसा ना दे होइए। हाँ, बहुत चिरकुट ना असल में। ये सफाई कर्मी है ना, जो साफ करता है पूरा ना, ये नौकरी ना पाए, फ्री में करत हैं। पागल है का? सफाई कर्मी ना है, हम तो कहे सढ़ुआइन आवत यहाँ, इनका कौनो तकलीफ ना होए पावे। सढ़ुआइन जाई ठंडा लेता ही। अरे यार, पूछे वाली कौन बात यह है यार? ए, हट जा यार, समझे ना, गाड़ी अरे यार। अच्छा, ये बताओ, बैगिया में लाए है खाना पीना, मतलब खाए वाला कुछ? नहीं। अच्छा, कौने शहर में रहत रहो? तोसे का मतलब है, चाहे जहाँ रहे। अरे यार, तू काहे इतना चिड़चिड़ाता है यार? तोहार सढ़ुआइन जैसे वैसे हमार सढ़ुआइन यार। यार, महंगू एकदम गोर ही हो यार, जैसे अंग्रेज। छुआ ना, बता देता ही। अच्छा, कहाँ रहत रहू? ए, कमरा में रहत रही, कमरा में। अरे, कमरा में रहत रही, कौनो शहर में रहत रही, गाँव में रहत रही? हाँ, शहर में रहत रही, शहर में। अच्छा, तो कौने शहर में रहत रहू? ए, रहत रही विदेश में, विदेश में। अरे, हम तोसी ना पूछत यार। तब भाई विदेशी खान भाई। हाँ, शांत रहबे ना, हम जाए दे। अच्छा, अब चला फिर एक ही शॉर्टकट लिया है, चल। कहाँ शॉर्टकट लिया जाबे? घरे मुँह कहाँ लिया जाबे? अरे यार, हम कहते ही हम लिया जाए तनी के जौन आटा रसमलाई उसमलाई खवा दी, फिर उसे लिया के आवत ही। हम रसमलाई खवा देते ही, समझे कि ना? अच्छा, चल, हम चला चलते, तू बैठ ले। हट जा बस। अच्छा, सढ़ुआइन कपड़वा वहीं से लेके आ रहू हो? नहीं। हाँ। ये ऊ, का कहते हैं ओका? रोड किनारे खरीदे ही। ना, रोड के किनारे कपड़ा ना, रोड के किनारे तो तू से पहिनत है यार, दुई भाई, हैं? अरे, कम से कम नीक कपड़ा पहिने के चाही। तोरे जीजा जौन है ना, हाँ। वो जौन है, ये जौन फुटपाथ पे लगाए रहत रेड़ी उड़ी, इस कपड़ा खरीदत हैं। उनका कहित है, उनका कहित हमरी सब खान ब्रांडेड कपड़ा पहिना। के है ने से? ए, चिरकुट है, बताओ तो सफाई कर्मी और कम बात करी, कबाड़े। चिरकुट हमार नाम नहीं, हमार नाम अरे, कल्लू। गरुआ, क्या सड़ुआइन भाई के अलावा? अरे यार, हट जा, हट जा भाई। अच्छा तो रुक जा, फिर हमें बैठाए चला यार बिचवा में। अच्छा सड़ुआइन, नमो का होता है? हाँ, हाँ, नमो बताए जा। इनके नाम है ये ना, बेनाम बादशाह ही। बेनाम बादशाह? हाँ, हाँ। सड़ुआइन, नमना बताए जा। नाम इनसे पूछ ले, बता देंगे, हम ना बताओगे। नाम ना। मोबाइल वोबाइल चलाओ तू? हाँ, मोबाइल हाँ, ना चलाओ तू। नंबर वो दे दे, नंबर वो। मोबाइल ना चलाती है, इनके का हुआ थी ना, मोबाइल हेराई, चोराई, चोरी हुई है। हमारा नंबर वो ले ले। चोरी हुई है। हाँ, मोबाइल लेके देखो, दे दे। एक काम करा हो भगत, चला दो चार ठी फोन खरीद के दे दीन जाए। हाँ, हम शाम को लेके आओ मोबाइल, हाँ? हाँ। हमका दे दे, हम दे देबे। काहे तोहका दे दीन जाए, ये चोराई ले तू। हाँ? हाँ, जो ना ऐसे गाँव भर में चोरी करत रहता है यार तू। पहली बात तो सफाई कर्मी है, तो ये सफाई करे बस। अरे, तू जा। चला भाई, आओ तो सड़ुआइन। ये है यार सड़ुआइनिया, मस्त यह देखे में। एक नंबर है। हाँ? हमारा तो राल छुआ। तो मारा यार। आई गई सड़ुआइन? हाँ जीजा। अरे गोड़ जिन रखा है हमारे। तोहार जगह दिल में है, गोड़े में ना है। अच्छा कहत ही? हाँ। आराम से, उ छेड़त तो ना रहन तो रास्ता में? नहीं। मतलब विश्वास ना आया? ना है विश्वास ना, तब पूछत ही। तो का करे भेजे रहे, चला गए होता खुदे। एक काम करे, जा अंदर। बहुत ज्यादा ना बना करा। का ज्यादा बनता है? ई का करे जाती सड़ुआइन? झाड़ू लगाओ जीजा। के कहिस? दीदी। तू झाड़ू रखा पहले, झाड़ू रहे दे लगावे। यहाँ आए है घूमत है तो झाड़ू लगावे कह देंगे। अब भाई रुका, इनका हम बताई थी। एक पैसे के दिमाग ना है ना, मतलब अपना ना कह पाइए तो कह देंगे। तो का बा, बाहर है ना? ना है, आप बाहर ही, तू रहे दे झाड़ू, धरा पहले वहीं। जय राम भैया। जय राम, जय राम। जय राम। कहो कैसे यार हेमू चला यार, अब तो कभो ना आया उधर है। यार असल में हमार पेट निकरे लाग है ना। हाँ। तो सोचे एक्सरसाइज कर ली, थोड़ा अंदर हो जाए ना। अरे तो यार, ये कौन समय है दोपहरिया में? असल में यार भैया, दोपहरिया में चलबे ना तो ज्यादा फायदा करत है। दोपहरिया में पसीना ज्यादा निकले शरीर से, हाँ, तब जल्दी पच जाए। हाँ, वो तो सही है, लेकिन यार सुबेरे संझा में चला ज्यादा फायदा करे। नहीं, नहीं, दोपहरिया ज्यादा सही रहत है, जानत ना आया। हाँ। दोपहरिया में जौन हवा ववा बहत है ना, हाँ। उ शरीर पे लागत, शरीर झुरवावत है। बाकी तो हमहू जल्दी तोरे खिया वैसे ना आया, आई ते का जनबई करत है। अरे तो यार, ओकर रास्ता पे चला, तू चल के हमरे दुआरे चला आया है। नहीं, ऐसे जात रहे, ऐसे निकल जाब ना यार। खाना ना खाओ सड़ुआइन। हेमू, पहले तू का करे आया हो? अरे यार भैया, हम फरुआ मांगे आए, जानता है, धान लगावे क्या है, वो एक मेड़ बांधे बिना। अच्छा, फरुआ मांगे आया है? हाँ, इसी सोचे था सड़ुआइन ये बाटी, उनका हम देखे आए। हाँ, हमसे वहीने मत्तस ना आया यही यार। ओ, हम समझ गए गुरु, तू काहे आया, मतलब हमारे सड़ुआइन देखे ना आया है तू? हाँ। फरुआ चाहिए तो का? हाँ। और कब आए हमरे दुआरे फरुआ मांगे तू? अरे आज तो आया यार, आज हम ही कहीं से चला जाबे। हाँ, तू निकल ले, फरुआ ना मिले, तू निकल ले, जा। अरे यार, हाँ। धान ना लगाओ, राजुआ धान। ना निकल ले ना, जा। कहाँ है मुँह, तू फरुआ मांगे आए रे? अरे सथवा जाते हैं ना। हाँ, जा फिर, जा बे, सड़ुआइन, हेमू चला अंदर चला तू। मधुमाछी ऐसा आई है नहीं खेल रहे। एक बात पूछे सड़ुआइन? पूछा। सही सही बताऊ है? हाँ। एको परसेंट झूठ जिन बोलू, हमरे जान ला जिंदगी की बात यह है। हाँ, झूठ न बोला, पूछा। अच्छा, कहते केहू से बतियात उत नहीं? नहीं। बे झूठ बोलत या तू। हम सही में केहू से ना बतियाई। तू शहर में रहत हू, बतियात हू, मजाक करती है हमरे साथे। हम शहर में भले रही थे, लेकिन ना बतियाई। मान ला बतियाते न हुआ तो का बात ही, हमहू कोई फंसाए रखबू ना? नहीं, ऐसी बात नहीं ना, वैसे लड़की ना बनी। तो कहते फिर हम नंबरवा देत, हमार नंबरवा लेबू? काहे का? अरे फोन में बतिया अभी ना, वैसे हाल चाल पूछब बस। नहीं, तू ई सब काहे बोलत है? अरे तो का बोल ना सके, हाल चाल ना ले सके तोहार? नहीं। मतलब आजकल जेके हालो पूछा, वो का होगा थी, नाही, नाही करत। हाँ, तो हमरे दीदी मोबाइल से कह लेबा ना, हम बतियाई लेबे। मतलब नंबर ना देबू ना? का करबे नंबर लेके? नंबर दे देबू तो कुछ बात आगे बढ़ जाए भाई। मान ला बतिया बियाह हुआ के बात हुई जाए। नाही, हम नंबर वंबर ना लेब। हाँ, कहत ही, हाँ, जौन तू मिला है ना, उनका छोड़ा जिन, हमरे गाँव बता देत ही। चाहे 10 लौंडा लाओ, चाहे 20। हाँ, छोड़ा जिन, मुँह से तोड़ दे, हाथ गोड़ सब तोड़ दे, चीन में ना आवे। हाँ, जौन हमरे भैया सड़ुआइन है, उनके पीछे पड़ा हाँ। फोन रख पहले। हाँ, हाँ, हमरे भैया के सड़ुआइन, भैया के जान ही है, जान। जान लो, उनके खातिर कुछ भी कर सकते हैं। हाँ, ठीक है, रखा थे, कुछ बस छोड़ा ना बस। ये बताओ तो का करे इनका हियाँ लिए के आया है? कुछ ना भैया, ऐसे पूछत रहे ना के के छेड़त है ना, तो वह मनई इकट्ठा करते हैं, कुटवा देब की। तू कुटवावे के रहे जा, तोहार आदत हम जानत ही। का बतलात रहता है? अरे बता तो रहे कि हमरे पास 20 ठे लौंडा है, एकदम जब चाही तब ऐसे एक एक जने पिटवा दे, हाथ गोड़ तोड़वा देबे, ये बतावत रहे इनका। तू सड़वाइन के चक्कर में पड़ू जिन, ये है बहुत हरामी। हाँ, अबे आपन नंबर हमें देख का था। अरे अब बताओ, हाँ? ये तोड़वा कहत गया तू, हाँ? नंबर लेबू? कै नंबर चाहिए बता, हाँ? ये वाला ना। 8 नंबर क्या? ये वाला ना कहा। तो कौन सी कह दिया है? वो नंबर चाहिए तो कहाँ? का सड़वाइन खुलवा देत जाई। भाग पहले तो यहाँ से, यहाँ से भाग पहले, नहीं तो एकदम पहुँचाए दे, बताए देत ही। नहीं रहे दे, हम नंबर मांगत ना रहे, हम हाल चाल पूछे भी न कहत रहे। हम कहे वो तो भइयो के नंबर से कब बतिया होई जाए, ये मांगत रही नंबर ना। झूठ जिन बोला, एमसे मांगत रहे। चला, चला, तू हियाँ चला। ये कहत रही नंबर दे तो बियाहे हुआ के बात करब। झूठ ना बोला करा। का सड़वाइन, तू ऐसे कहत रहो? नहीं जीजा, हम ऐसे नहीं कहत रहे, झूठ बोला था। का, ये खुद ही कहत रहे नहीं। नहीं, ये कहत रहे हमका कोनो लौंडा ना मिलता, बतिया में नंबर देता, कुछ देर टाइम पास होए, तो हम कहे नहीं, हम ये सब बतिया उतिया ना सके, तो कहत रही कुछ दिन में बियाह के बातों करी, तो हम कहे भैया भौजी अरे मनबे न करिए। मतलब इनका लौंडा ना मिलता है, तो ओकर लड़की ना मिलती है, हैं? जीजा, हैं? पूरा झूठ बोलता, हाँ। ई सबे कहत रहन हमका। उनका लौंडा मिल जाए, लेकिन तोका लड़की ना मिले। चला यहाँ से।